पंडित जी, का हाल चाल है? ठीक बा पेलई भैया, सब परमात्मा का जय जयकार है। चलित है एक ठो कथा सुनावे खातिर का। कथा वार्ता तो खैर तोहार कमवे हुए सुनावे का, लेकिन एक बात तुहसे पूछबे रहन पंडित जी। हाँ, हाँ भैया, बिल्कुल पूछो। ऐसा ई बताओ पंडित जी, यह पूरे इलाका के बियाह गवन तुही करावत हौ, जेई तुहसे भेंटाई जाए यह मेर के ख्वाहिश लइके, तेही का कौनो न कौनो जतन लगा के गुंवठ डारत हो तू। तो ये अपने बदलू के ऊपर आप ध्यान काहे ना दियत बाटे पंडित जी? जैसे 35 साल से फाजिल होइ गए इनके उमिरिया, अब यनहू के ऊपर कुछ नजरे इनायत फरमाए दियो कि जब अपने मोर्चा ले ले हैं तबे तोहरे होश आई पंडित जी। अरे नाही, नाही चिरौंजी भैया, यस कौनो बात नाही है। असल में बदलू हमरे मंगली पैदा होइ गए रहे, तब यनका जोग कौनो लड़किनी से भिड़ता नाही है। का करी, हमहू बहुत परेशान हन यह बतिया के लइके। पंडित जी, ई तो बड़े ताजुब के बात है भाई, तोहार आपन निजी लड़कवा मंगली पैदा होइ गए रहा। ई तो बड़ा भारी लोप होइ गए पंडित जी, जैसे पूरे इलाका के मनई आपन शुभ सइत तुहसे बिचरुआवत हैं। गउँवा के मनइवा तो खेते में बिया बिजौली डारे जात हैं, तबो तुहीं से पतरा खोलावत हैं, और तू आपन सइतिया में पोथी पतरा नाई देख पायो। मतलब, ई तो बात हमरे समझ में नाई आए पंडित जी, काव कह देई। नहीं, नहीं काका, तू बात का समझत नहीं हो, हमरे समझ में आ चुका है पूरा माजरा। यस है कि पूरे साल में जितना शुभ साइत हुए थे, ओमहन तो पंडित जी दूसरे न दूसरे घरा लाग रहा था ना, अगर न खरती बचा का, जवन बचा ओकर परिणाम आज ठाड़ बा, 35 साल के लड़का ओकर बियाह नहीं होबे आवत बा। बतिया तो खैर तोहार सहिन बा चिरौंजी बाबू, लेकिन अब जवन भय तवन तो होइ चुका है ना। अब जवन सामान्य बा तवन देखा है, कौनो में जिंदगी पार करे है, और का कह जाई। मने यहू फाजिल तू कुछ देखबे रहे, हाँ? 35-36 साल का उम्र होइ गए, तोहरे साथे घूम घूम शंख बजाई थे, वका तो तोहरे बिलगाता नहीं है, जिंदगी पार करी है। बदलू भैया, तोहार दर्द हम खूब नीक के समझित बा, लेकिन अब जवन परमात्मा लिख दे हैं होई उ है। तोहरे छटपटाने उ बीक भये तो कुछ होय न जाई, संतोष करो भैया। अरे, कौनी मेर बात करत हो काका? संतोखो करे के कौनो सीमा होत है? जैसे पंडित जी हर सालिये पूरे इलाकवा भरे में 100 बियाह तो करौते होइहैं, और कुलिमा बदलू जात हैं, तब का कुल देख के संतोष कहाँ हो पावत है काका? जब बदलू मंगली होइ गए बाटे, तब भाई कुछ तब संतोष करहिन का परी। हम ई मंगली जंगली पकड़ के नाई बैठा रहब जिंदगिया भर का, बताए देइत है। जौ यसौ के लगन में हमार हिसाब किताब ना सोझान, तो हम अपने सोझवा लेब। केहू के इज्जत धै उठाए के नाई रखबे का, बताए देइत है, आ जाए। तेका सानित रहो ससुर, बौराव ना। तोहें 100 बार से ज्यादा समझाए भयन कि भैया हो, सबेरे उठो तो नहाए धोए के कम से कम 1 घंटा बैठ के अनुलोम विलोम, कपालभाति और शीर्षासन करा करो, जैसे खोपड़ाई ठंड रही, दिमाग में हरदम मेहररुआ न नाची। लेकिन तू बौरान हो, नीक बात तोहरे समझ में नहीं आवत, बिना मतलब के बात कही के है। अपना काहे ना कियो रहा अनुलोम विलोम, शीर्षासन, कपालभाति? अपना कैले होते तो आज कुल नौबतिये काहे का आवत, बिना मतलब के बात बतुआ चलता हो। नाई, नाई बदलू भैया, रिसिहा न पड़ो। तोहे रिसिहा पड़े खरती कुल बात नाई कहित बाय हम। हमें बड़ा फिकिर रहत है तोहार, बहुत फाजिल चिंता रहत है कि तोहरो ब्याह गवन होइ जाए, दो चार ठो लड़के पड़के होइ जाए, तुहू खुशहाल रहो। यही नाते तोहरे बप्पा से का कुल कहे चलायन है। अब एका खरती बयम्मर न करो भैया। चिरौंजी लाल, यस है कि आगी में घिउ डाल के बिना मतलब सोहलाए के कोशिश न करो, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब होइ गए। हमें जाए दो तो कहता। ना, ना पंडित जी, तू बात का अन्यथा तो लेबे न करो। हमरे लोग तोहरे लड़कवा के भलाई के बात करित है। जैसे 36-37 साल के होइन गए बाटे, 3-4 साल कौनो मेर और जब नघाए ले गयो ना, तब बुजुर्गे में गिनती होए लागी, तब नाई हो पाई कौनो मेर में। यही से जितना जल्दी हो सके उतना जल्दी अपन ध्यान दियो। ऊ कहाँ सूझत है इनके? नीक काम थोड़ा समझ में आवत है न। हर बियाह में जहाँ जहाँ इनके साथे जाइत है, इन्हें इशारा करित है कि ई लड़किनी हमरे लायक है, एकरे महतारी बाप के पता कइके बात चलाओ। वो पहर के ध्यान दिए के नाहीं तैयार होते एकदम से। हमें कपालभाति और शीर्षासन करावे चले है यह उम्र में यहाँ। ना, ना बदलू भैया, तू हालव ना, अब पंडित जी अपहर ध्यान दिया है, अब हमरे सब एकर प्रयास करब, कौनो न कौनो जतन लगा के तोहरो हिसाब किताब सेट करवा दीन जाई। अब ई गर्मी कौनो मेर बिता लियो, अगिला जाड़ा नाही बीते देब, चाहे जवन कर दे, बड़ी चिंता न करो।